आईफोन का हम का जना देखे ना ही। घर दुआर इतना बढ़िया बनवा ले बाटू, पानी पिए बिना गुड़ देत बाटू। रहा दे, हमार पियासिन बुझी गई हमार। हमार घर दुआर तो तोहरे आँखी चढ़े बाटे। अहो, अच्छा ही बतावा, हमरे बाबू के लगे गए ना का अबे तू? अरे जाते तो वही यार, अल्लात है तो ना। अल्लाह के ना, जौन आटे तब तक तापत रहे, कहन ओका बताए कि ना, हम कहे ना बताए, मारेन एक डंडा हमरे हाथे। का भाई, हियाँ का करता है? मारत ही। मारत है यार, समझे ना है हम। अरे यार, तोहका ना देखाता है, इतना ठंडी पड़ती है, लकड़ी जुगाड़ करते ही। हाँ, तो इस तरह बतावा ना। सुबेरे सुबेरे मेहरारू कचकचाई ले, बिस्तर पर रहे तबे लकड़ी जुगाड़ नहीं करता है। तू आपे छोड़ा, पहले ही बताओ, हमरे बाबू से कहे रहे कतो जमीन बिचाए तो बताया? हाँ, कहे तो रहे ही। हाँ, तो जौन आटे हम खटिया पोलरे रहे, जौन ना डंडा कह देन, जब तक उठ के आए ना तोहरे लगी। अच्छा। हाँ, बिचात गया एक जमीन। कहाँ है? अब नहीं जाए मिल रहा है तो ओका बताए देंगे कहाँ है, कहाँ ना है। अच्छा, चला ठीक है, पहले हम जौन पैसा के व्यवस्था करी तो मिलब जहिया, तुरंत फटाक से लिखाइन ली चट से। लिखाइन ली जौन आटे। एक बात बताई, तू दू जने समझा करा, हमका बीच में न लावा करा, अब की जाए समझाई दे। अरे हम तोहरे बाबू के थोड़ी कह रहे यार कि जाए के ओका अपने नाती के उठाया। उठाए जौन आटे, इतना जड़ाता है, स्वेटरो ना पहने देन, वैसे आवे के भवा हमका। अरे यार, दिक्कत न ले यार, तुहूँ 2-4 हजार दे। 2-4 हजार दे। चला ठीक है, जाके मिल ले, बुलाए यहाँ तोका। हाँ, हाँ, ठीक है। कोहड़ा देखाते ना, अब हम सब्जी कथक बनाई अब। ए, यहाँ का लखत जा? तोका कहे लकड़ी लाए कि ना? यार, तीन लकड़ी ले आए। चला ठीक बा, कोहड़ा लखत रहे, हमके सब्जी बना ली, कोहड़ा के सब्जी और पूड़ी। अरे, बहुत पूड़ी बताए बैठी आ, ई झुरान पेड़ में कोहड़ा मिले तोका? एक ही फड़ा रहा ना, वो हमके जाई तोड़ ली, पता नहीं कौन चोट्टिन चोरा ले गई। एक बात बताई? का? एक ही जमीन बिकाती है। सही में? हाँ, और पैसा लेकिन अपने पास है ना। उ तो हमहू जानत है, कटी चमन्नी है ये ना बाटे। तो ये एक काम करा, चली जाए अपने नैहरे। देखा भाई, हम हुआँ जाम ना, हमका बहुत सुनावत ही नोए। अरे सुनावत ही तो देखा, जहाँ आपे काम बनत रहा, हुआँ तनिक सुन ले के चाही। अब माई रखे ना रहथिन दई दे, हम भौजी से मांगम ना। अरे तू अब बताओ, दुनिया भरे का नहीं, तोरे भौजिन जौना लंबी लंबी फेंकत रही कि जौना कबो काम परे तो बताऊ। चला ठीक बा, जब पूछब अगर देंगे तो फिर लेबे करब। हाँ, लेबू ना, लाई के आऊ, चाहे एक दिन नहीं 3 दिन रुके के पड़ जाए, एका जान लियो। ठीक बा। हाँ, फटाक से चला, तैयार हो जा, जा। ठीक बा। अरे खौरे बुढ़िया जुबिया गया है। जब कहा है घास कोर कैला, कुछ करे के जिन कहा, जियाए बाटी हमरे भरोसे गोरू। खाना पीना बनाई, माजी धोई, घासो कोर करी। कहे बेच डावत, बेचिहे न बउआ रहा सब दू के। हम कहा चली जाई नैहरे, छुट्टी मिल जाए। और भौजी, भले बाटू? हाँ, ठीक है, आपन बतावा। मोरो सब ठीक बा। अबे धान ना निमटा का? नाही, धान निमुट गया है, कोयरे बिना आटा छोड़ा रहन थोड़ के। अच्छा। और बतावा? और सब ठीक बाटे, अपन बतावा। ठीक है, कैसे पैदल चली आवत है? आ रहे हैं, रस्तों में छोड़ के चला गया ना, असल में 2-3 दिन रहब ना। हाँ। यही बिना तो कहन कि अब रहबू तो फिर हम चला जाते हैं। चला भले करो, तनिक और पहिले चली आओ तू, धान वान भरान पिटवा उटवा ले हो तू। हमरे घरे ऐसे करो का जो बियान बा चली तोरो खिया आई करे। नहीं ठीक है, भले करू ना आऊ। आए तनिक पानी पापा पूछ ले, इतनी दूर से आवत ही। अरे लावत ही पानी उनी, जैसे लागत है 2-4 दिन के पियासी है तू। कैसे लटकत रहा तू? ता आदत अबे तक गए ना। अच्छा बैठा, लावत ही। रह दे ना पिए, बैठा। नहीं लावत ही, रुका। इनके आदत कबो सुधरे ना उठ के वाला, जब देखा तब ये सुनौतिन रहत है। ले पानी पिए। अब है? अरे मिठाई उठाई तनिक पेठा उठा मंगा ले हो तो ये गुड़े लेके आए बाटू तू। हमका पता बा भाई, ये सलाह लाए रखे रहते रात के खात हूँ और कहत बाटू कि गुड़े बाटे। अरे का तू हमका बताए रहू हम आवत है का, हमका बिना रखे रहू, बिना बताए आए हत ले ये गुड़ खा। अच्छा तोरे बहनी रे आवत हिन बताए के आवत है? बताए के ना तो ना गुड़े खात हूँ। आईफोन का हमका जना देखे ना ही, घर दुआर इतना बढ़िया बनवा ले बाटू, पानी पिए बिना गुड़ देत बाटू, रहा दे, हमार पियासिन बुझी गई हमार। हमार घर दुआर तो तोहरे आँखी चढ़े बाटे। अच्छा, एक बात बतावा। का? हमरे आए तोरे कुछ होए लागत का? कुछ होत ना है ना, पानी पिए के देत ही, जौन पावा पी ल्या ना फिर। लावा द्या। पानी पिए के निछानो पानी अगर नैहर में पाई जाए ना, प्रेम से पी लेके चाही। तू अउते मान किचाइन खुदे करतिया पानी बिना। कहा तो ना पी। नहीं पी ला पनिया, तोहार एक ही भाई है, बड़ा नीक बा। नीक न हो तू रह, तू इहाँ चली गए हो तू छोड़ के। कमाए धमाए कहा जे नहीं घरे रहिया, जब किसानी करियो, हमन 4 रुपया पावत हैं, सब्जी खरीद के लाओ तो कभी ना मिठाई। धोती, कपड़ा, गहना से लदी बाटू, कहत बाटू कमाबे ना करत भाई हमार। कौन गहना पहिरे ही? देखत या प्लास्टिक के चूड़ी पहिरे, कौन गहना पहिरे ही? देखत बाटू, इतनी बड़ी के सोने के लॉकेट बनवाए बाटू। बियहवे के आई हमरे, बहुत कमाई है, जौन हमका अब गढ़ाइन देई है कि लादे अपना यहाँ गहना ढेर के हमका बतावत यहाँ। मनई का त आए बाटे नंद, तनिक हाल चाल पूछे घरे के, तू तो उते मन लड़े लागत हो। नाही लड़ी तोड़ी त नाही, तुहिन कहे लागू है अलावा धई देई। अच्छा बैठा। और अम्मा कहाँ गई? अम्मा ना देखात बाटे। कतौ घूमत होइहैं, अम्मा से तो हमारे और चूब ज्ञान है। इतना हमरे अम्मा करत रहतिन तो ही हाल बा, हमरे बूढ़ा के ना होतिन ना तो और का जानी का करतू तू। का बा, कैसे है तोरे बूढ़ा? का बाटिन, इतने बाटिन जानतू ना, नहाए के कपड़ो रख देथिन, उन जहाँ रही खाना ले जाए दी, खेते बारी, गोरू गोरवारी सब कही। उनके अक्खी बिटिया बा, उसे कबो ना कहे होइहैं कि आज बिटिया तू इहे काम कई ले, इस तरह बाटिन होए। हाँ, तो ठीक तो बा, जैसे करनी वैसे भरनी। का मतलब? वैसन तू हमरे साथवा करत रहू ना, तो वैसन तू घरो पाई गे बाटू। इतनी उनकी तरह ना रहे कि नहाए कपड़ा रख दी, वो चला धो, हमा कबो धोऊ? नाही धोवत ना रे माँ, बियाह भवत नहाए ला कपड़ा धई दा, खाए ला जहाँ हुई खटिया के लगे टाठी धई दा, कबो मजावे धोवे जात रहू खाना पीना बनवावे। मगर खेतो तो मोका मो करते रहे, हम खुरचत निरावत रहे, गोरू गोरुआरी देखत रहे, तो का घरन के कमो करे देत रहे। वो तो बाटे खाई टाठी अपन न धोइए, न गोरू, न बछरू, न खेती, न बारी, कोनो चीज से मतलबे ना बा उनका। हाँ, तो ठीक है, बियाह गवन कई दे, पे जल्दी चली जाए अपने घरे दुआरे, का करी? का करी, बुढ़िया से हमरे जिताने ना बाटे, कहत अबे ना करब 2-3 साल, चली जाए तो हमार सेवा के करे? तो हाँ, बुढ़िया से बहुत जीव बियान है, वैसन तो हम महतारी बाटी कम ना है ना, ठीक है? मगर हमार महतरिया खेते बरो कमो तो करिन जात है। जितना करती ना, उससे ज्यादा बरबरात ही, समझू? का हम झेलते ही, हम जानित कैसे यहाँ होए। जेकर काम बिगड़े हुए तो बोले, अब इतना सेरजे बनाए बाटिन तो उनके आँखी सामने खराब होए तो बोलिए है ये। हाँ, हम इन खराबे करत ही, उनके बतावत यह कि। एका हम ना गाते कि तू इन खराब करत बाटू, मगर भौजी घरा बहुत अच्छा बनवा ले है बाटू। हाँ, कुलछनी रहू तू जब से चली गऊ तब से कमाई होए लाग कुछ। का कहू? कुछो ना, हाँ, घर और बन गया है सही। हाँ, लागत बा जैसे भैया कोनो लॉटरी वोटरी जीता रहे। लॉटरी वोटरी ना जीता, हाँ, कुछ लोन वोन से लेके ऐसे नेमुर उमुर के बन गया है एक दो कमरा, ढेर बनाओ ना है ना। अच्छा, एक बात के भौजी। का? हमरे गुन्नू के पापा जौन बाटे ना, हाँ। कमातन ना, कमातन मगर कमुआ चलत ना बा उनका। तो का करी हम? तनी के हमरे घर की दिक्कत बा, थोड़ा पैसा वैसा दे दे तू। पैसा वैसा हमरे ना देखत यहाँ, लोन से पैसा लेके, समूहे से पैसा लेके तो कौनो तरह हम घर बनवाए एक दो कमरा, तोहका हम कहाँ से दे दी, ओका भरी तोहका दे दे। अरे वो समूहिया से देवाए दे अपने नमवा। समूहिया से इतना जल्दी जल्दी ना मिला, तबे ले जब तक भरब ना तब्बे पैसा ना मिले। कमातन धमातन ना देखत या, कमात होतन तो हमका ई सब करइन के ना होत है। आपकी अम्मा के लगे फोन करे रहे हम। हाँ। कहत रहे अपने धान बहुत भाबा। तो का करी, तोहका बेच के दे दी पैसा का? ले आई है तो हम कहवा ये रहे, दे दे तू। हमरे घरे जौन बाटे खाए बरे तोरे चुक जात तो उठा लो तू अपन। तो अपने घर के बेच देता। हमरे बुढ़ियो के मारे जिताने ना बाटे। हाँ, तो बेचे ना दिहे, तोहार बुढ़ियो तोहरे नैहर में दे देइहे ना, हम जानता ही तोहका। असल में ना अपने बूढ़ा के बतवइया ना आई पैसवा ना। हाँ। चुप्पे से जमीन लिखवावत ही। अब हमइन दो जने जानत ही, थोड़ थाड़ पैसवा तू दे दे तो, थोड़ थाड़ पैसवा वो रखे बाटेन, लिखवाए ले, फिर तोहका हम दे देब। तू पहिले होशियारी रहू, अबे होशियारियाँ तो है, हम चाल जानित है। एक देवर और रहा, सोचत हो बुढ़िया जान जाए तो आधा हिस्सा ओहू के देक परे। हमरे बूढ़ा को बहुत बना देहे बाटिन। हाँ, वही अकेल का? और का, जनतू ना है उनका, हमरे बूढ़ा दो अखी करत हिन। हाँ, तो करत होए उनका सेवा पानी तो बनाए होइया, का करें? छोटके के सभे के माया रहत है। चला देखा फिर अम्मा कहाँ है, चली देखी, चला मिल लो उनहू से। चला। चला। अहो, अच्छा ही बतावा, हमरे बाबू के लगे गए ना का अबे तू? अरे जाता ही तो वही यार, अल्लाह तहत ना। अल्लाह के ना जौन आटे तब तक तापत रहे, कहन ओका बताए कि ना, हम कहे ना बताए, मारेन एक डंडा हमरे हाथे। अरे चला जाए दा यार, का डंडा सहइ क चाही, मान ला 2-4 हजार रुपया पउबिया तो एक डंडा ओकरे लिए कुछ न बा यार। तुरंते चला जा, नाहीं ठिकाने नाहीं भाई, तुहिन का फोड़ डाउब हम। हाँ, जात ही, वो असल में पैसो मंगाई ससुरारी से यार ना, जात ही मिल ले। क्या भैया, कल्ले को रोबालत बाटे? आए हैं ड्यूटी से। हाँ। देखे भैंस अल्लात रही तो हम कहे कोयरा बाल दे, एक जनी यहाँ घरे में बैठी रहती, कोनो कामे नहीं करती। अच्छा, बाला हम लगा देते हैं। नहीं, परेशान जिन हो, बाल लेब हम। पानी सानी पिए। पानी का पी? पानी पिए बिना लाय दी तो गुड़। गुड़? हाँ। ए, मिठाई उठाई लाय के रखे रहे, हमका लगत है खा लेती अंदर अंदर में सब। रखे होइहैं, हमका देइन ना चाहती न वे। मिठाई के बहुत शौकीनी है ना वे। हाँ, यही बिना तो देवे ना भए होइहैं। हाँ। और हाल चाल सब ठीक बा? हाँ, सब बढ़िया है। भैया, तोसे एक काम रहा। का? हमका कुछ पैसा चाहिए। पैसा? हाँ। का होए? और ने गुन्नू के पापा ना जमीन लिखवावत बाटेन। अच्छा। तो कुछ पैसवा रखे बाटेन, कुछ कम पड़त बा। कहन अपने भैया से मांग ला, देखा होए तो दे देइहैं। चला ठीक है, काम तो हम तो करे ही, मालिक कहेन कि दीपावली के मतलब बोनस वोनस दे देन ढेर जने का। हाँ। तो पैसा बैंक के ना हो पावत है। तो कहेन 2-4 दिन में पैसा मिल जाए तो का हम दे देबे। ठीक बा, मगर जाने भैया, तू हामी भर ल्या। भौजी से मांगे पैसा, मगर वो तुरंते मना कर दीन ही। अच्छा, लेकिन हाँ, इहो बात या, मान ला हमहू देब पैसा, तो उनसे बतउबो जिन करू, नहीं तो पउबू ना पैसा वैसा। सही में? हाँ। पता नहीं कैसे होत चली जात बाटीन। अब अगर आज हमका दे होतीन पैसा, कल के उनका जरूरत पड़त का हम ना दीत? नहीं तो लेन देन लगा रहत भाई। हाँ, ये कुछ समझते नहीं, कबो ना सुधरिहैं, बुढ़ाए जइहैं तबो। ना। वैसे माई कहाँ गई? माई है, हमका एको घंटा होइगे देखाती ना बाटे। गए होइहैं खेते। खेते गए बाटे? हाँ। ए ना जाती ना भाई खेते के बारी? नहीं, खेते बारी कतो ना जाती। तबे ते आए ड्यूटी देखत तो पैरा बालत है। चला ही चला लगा देते ही। नहीं, बाल लेब हम। अच्छा चला माई से लगा जाई देखी आई कहाँ बाटे। हाँ, जा माई से मिल उल ले, हम बाल ले आवत है। घर दुआर बनाई दे, अन्ना कहिए के लावा गैस वैस भराए दे। का बिटवा लग गा का? खड़ी हो जा, खड़ी हो जा। ये ऐसे खड़ी रहा ना, लकड़ी तोड़ लेई ना। एकले रहा खेला तू। सब दिन चूल्हे पे खाना बनवाई के है। अरे भौजी, ये गड़हिया में का करत बाटू तू? लकड़ी तोड़े आए, तोहार एक भाई आ जौन की गैस वैस ना भरा सकते हैं, सब दिन ई चूल्हे पे खाना बनाई हम। अति कई दू तू जब से आए, हम ये जान ला। केतना बुराई करबू हमरे भाई के। अब देख ले, तोहरे सामने बा जौन बा, का बुराई करते है। हमहू तो चूल्हा बनाइत है। हाँ तो ठीक है, बना तू का गरमात गया है इतना? अच्छा एक बात बतावा। का? हमका 2 घंटा होइ गया है, माई हमका ना देखानी। ओए टढ़िया खेतवा गए हुए, जा चली जा, इतना माया आई गया हम आई तो। इतनी तेज धूप बाटे, मगर हमें शायद दोपहर से खेते में बाटे ना, का ना कहू जाई घास को ले आई। जा तू ही ले आला, बहुत माया आनिया आया है। जा भैया। हाँ, जा ले आवा। ना जाब, हमरे साथ होत केहू ना आया उती करे कुछ। अकेले करी हम।